सब जनी खाए खाए धई दिया है एक खाँची भर बर्तन, जान परत हम नौकरानी लाग हन। हाँ, नाही तो भगवती गाड़ा हमका मानत जानत हुअत, त काहे का हमका यही मेर करे के परत। लेकिन हैजा काटा दूसर मेहरारू ले आए है, वही के आगे पीछे घूमा करत। घूमा, आ जाबे सबका बने बने तौन खाती जाए अब। छोटकी, हे छोटकी, अबहीं बहिनी तुम बर्तन आइली है मांजत ही बैठी है। आई गई घौलरा भैंसियो, ये हमारी जिंदगी रियागा करिन हवे, इनका अब हम बताइत है। हाँ, नाही तो अब सबका मजा चखउबे, देखियो चाहे। हाँ। तो का करी बड़कई जिज्जी, दुइये हाथ गोड़ हमरे हैं, चार ठो नहीं हमें, समझियो? हे नाही तो बर्तन आइली है मांजत है अबहीं ले। अरे अतना बर्तन, खाँची भर बर्तन कोरवा है, तो अबहीं ले लागी न जून, टाइम नहीं लागत है। जान पर तो ना हमरे हाथ में मशीन फिट है का कि बस छट से छुअन, बस होई गवा सगरा टहल। ई बहिनी का तुम बोलतु हो, काहे के तना रिसही परी हो? का होई गवा? का होई गा का बड़कई जिज्जी? जान के अनजान न बनत जा, समझियो? सब तुम्हारे सबका ख्याल आए, हम सब समझित है, हमका जन हम सब जनी पागल बेवकूफ चूतिया समझत है, न हम पागल न बेवकूफ न चूतिया हन, बताई दीत है। हाँ, नाही तो नीक नीक सुंदर सुंदर जन हवे देवरान पाई गयू, तो तुम्हारे सबके आसमान में जन हवे गोड़ धरे लागियो है। जन है बूढ़ा आपन वही उ करी गई हमें, आ तुमहू बूढ़ा के हम आई गयू है। हम कुल समझित जानित है बड़कई जिज्जी, खाली हमका सब चूतिया बनावत है झूठ बोली बोली बस। हम का चूतिया बनाई थे बहिनी? हाँ, नाही तो बूढ़ा कहिन रहे जा देखे चाह बनी हो तो कहि दे दई दिए, वह कहे चली आन रहे। नहीं हमका कौन जरूरत, जतनी देर मन कहे तनी देर बर्तन मांजे, जौन मन कहे तौन करो। आ हम कौन की का चूतिया बनाई तो है? तुम खुदे पागल बउ रही है वैसे। हम का करी उमहन? हम कौनो नईकी देवरान से ना तुमसे कौनो मतलब, कौनो लेना देना नहीं है, समझियो? तो हम जानबे करी थे बड़कई जिज्जी, अब तो कौनो मतलब कौनो लेना देना न होए। जानियो, सब जनी जन है हमरे सामने खाली उनसे कहवाई दी है कि कहि दे नौकरी के झूठ बोली दी कि हमारे काम नहीं हमें छूटी गवा है। अब बाकी वो बोली है, बोली है ना, हम कुल जानित है, यह हम जानित है। जानियो, सब जनी पीठ पीछे हमरे जन है बहुत खेला खेलत है। अब खेला जा खेला, हमहू एक टहल किनारे न जाबे। करे खो बहिनी, करा ना, करे खो ना करा, हमसे ना बहुत ज्यादा चिकिर पिकिर करा, समझियो? हे नाही तो हम कहन ना देवरा उसकी ब्याह कइ लियो, दूसर मेहरारू ले आओ जाए। हम तो कहन नहीं बहिनी, हम जौन तुम्हारे सामने बात भय तौने भय रहा, ठीक है? और आड़े उल्टे हम कोनो बतकही नहीं करे जाइत है। उनका मन कहे राखा, उनका मन कहे पठे दिया, हमका उससे का मतलब है? हाँ, नाही तो बूढ़ा का मन है, बूढ़ा से जाओ का कुल बोला जा, हमसे काहे के बोलतू हो? हले, न मांजब बर्तन, न छाँटब कपड़ा, न बनउबे खाना पानी। हमहू जाइत है अब आराम करब। देखी त की करे हिम्मत है जौन हमसे काम करवाए ले आता है। हाँ, नाही तो अभी एक टहल न करबे। दादा हो दादा, ये तो न कहे आज पित कोपी है हमारी मैया रे मैया। इनका का होई गवा बहिनी? एका देखा, तेका जान पर हमका जौन हवे, ये नौकर बनाए के राखे हैं सब जने। हैं, नहीं तो टाइम पर खाना पानी द्यात रहे न कि हमार सब जने साथ द्यात हैं, आपन मनिहे जाने लगी हैं, आपन करे लगी हैं। हो देख, वो दूसर मेहरारू लइके चला आवा है, न बुढ़ियावा कुछ कहे जाने, मोटकी भैंसिया कुछ कहे जात है उनका, न उनका घर से निकारत है, कोनो चीज दबावे नहीं द्यात। वो बिटिया कोनो चीज बोलही नहीं जाते, न एक टहल करे आवे, सगरी टहल हम करी, आ मजावे मारे बैठ के मुलगब्बा मारती हैं। अब देखा मजा कैसे मारत ही वे, सब जनी टहल करत जइहो अब। जाइत है बहिनी, हमहू कहि द्याबे बूढ़ा से कि का जानी का भवा है उनका। हाँ, नाही त मन न कोने पर से धई के बैठी हमें। जे बताई दी बूढ़ा से, अब का हमका का करे का है। यह जून होई गया, आज अबहीं चाह नहीं बना हमरे खिया। हाँ, नाही त का जानी का हुअत है। हमहू निखरी जाबे, न कुछ बोलबे करब बूढ़ा से, न चाह पानी, न खाना पानी, कुछ न बनाए के लेके अउबे। हाँ, नाही त बैठी रह बूढ़ा से, अगुआरा करा, अगुआरा। हे, हे छोटकी, छोटकी, हे बहिनी। का बा बूढ़ा? का है? हैं? बैठे नहीं रह जा तू, तुहाँ चुपाई मारी के? कहाँ जात है तुम? हैं? जहन्नुम में जाइत है बूढ़ा, चली हो? हैं, बताओ चलक हुआ तो, तुहूँ लिहे चली है लागे साथे अपने ना। जहन्नुम में जा, जहाँ मन कहे तहाँ जा, हमका उससे नहीं मतलब है, ठीक है? तुम कहूँ भी आ जा सकत है बहिनी, लेकिन चाह पानी दे दो, के बदिया जहाँ मन कहे तहाँ जाओ। काहे? हम काहे चाय बनाए के दे दे? कौन हम नौकरानी लागन का? सब कई बताई दे हमका। हैं? अपने जा छोटकी पतोहिया से कहि दियो जाए के, सगिल की सजी कर राखे है घर में बैठाए है बढ़िया। जौन है, जा कहि दियो जाए के चाय बनाए के दे दियो, तुमका नाश्ता पानी बनाए के दे दियो। हम काहे के बनाए के दे दी बूढ़ा? ई तुमका का है गवा है? उनका को बैठाए है? कौन मेर निकाल दीन जाई, पहले बता दियो तुम हमका। हैं? कौन मेर का भगाई दी, बता दियो हमका। ऊ कुल हम नहीं जानी थे बूढ़ा, ठीक है? तुम्हार सबका समझित है, समझो? अपने बेटवा के खुशी के मारा उनका तुम हियाँ घर से नहीं निकाला कि तुम्हार बेटवा खुश है तुमसे, तुमका रुपया दियात है कमाए कमाए, उनका रुपया दियात है। तो एक बात बताई दी बूढ़ा, तो जा अपने वही पतोहिया से कह दिया, खाना पानी चाय नाश्ता तुमका बनाई दी, तो तुम्हार सेवा पानी कीन करे, ठीक है? हम कउनो नौकरानी नहीं लागन को, कहीं पहले बताए दीत है। तो का तुम बैठ के खइहो? हाँ, ई बताइ दियो, तुम बैठ के खइहो, ई बताइ दियो हमका। हमार जैसे मन कही बूढ़ा तैसे खाबै, मन कही बैठ के खाबै, मन कही पहुड़ के खाबै, मन कही कूदि कूदि खाबै, मन कही खड़े होई के खाबै, मन कही नाचत खाबै, जस मन कही तस खाबै। तुमका काहे बहुत पिलही हुआत है? नहीं? तुम्हरे काहे खरमा करा लागत है तना ज्यादा? बताइ दियो हमका। एक टहल न करे जा बूढ़ा, पहिले बताइ दीत है। जा, कहि दे अपने पतोहिया बनाइ के दिए तुमका। देखे रे मोटकी, देखे कौन मेरी जबान बोले लाग है। अबहीं ले एतना टहल वहल कर रही के कौनो दिक्कत नहीं होत रहा। तुम करे जाती तो मिनहा कइ दियाती रही है। अब देखत कौन मेर बोली रही है भाई, हैं? कतने रुआब मा चली रही है, कतना रिस भरा ही करे। का जनी सासू अम्मा का होइ गवा है? अतना जन रिसही परत है। जबकि कहे हम छुटकौना कही से कि कामे के बहाना बनउबै। उनका जौन हवे, उनका परीक्षा लेबै आपन, अगर फेल होइ जइहें तो उनका निकाल दीन जाई। लेकिन तब खुश रही है, अब आज का जनी का होइ गवा है। जा मोटका तुमहिन बनाई डारा चाह और किंचा भय, जौन है वहू का दइ दिया जाई के। अब आने घर का बिटिया है, कौन मेर हम जौन है ओकरे साथे दुर्व्यवहार करी। हाँ, नहीं तब जब जाए को होई तब जाबे करी आपन, दइ दिया जाए वहू का एक घूंट चाय बनाए के आपन। एतनी गर्मी होत है बहिनी, इतन के गर्मी में चली चाह नाश्ता बनाए बनाए उनका सबका देई हम। हैं, हमार पैर के जूती न जाई चाह बनावे, को पिए चाहे न पिए। हे सासू अम्मा, हमका दूसर काम, हमरे पास भी चाह बनावे के टाइम नहीं हवे। हैं, वैसे बर्तन कुरवा हवा छोटकी मांजत रही है, यह किंचा कहि दिहन कि बूढ़ा कहिन चाह बनाए के दे, तन बर्तन तन पटक के चली आए है। हम नहीं जानते हैं सासू अम्मा, जाओ छोटका से कहि दिया जाए के नइकी छोटकी से अपन दइ दिया तुमका चाह बनाए के। हे सासू अम्मा, अबहीं ले चाय नहीं मिला आज हमका। हम अपने के नहीं पाएन, इनका अपने परी है, हाँ नहीं तो इन्हन के मारा कुल हमरे घरे खइहैं स्वाद, नहीं कुल नीक नीक सब करत खाती रही हमें। का जनी कहाँ इनसे बेटौना हमार बियाह कइ लिहिस है, वह कहती हैं कोर्ट मैरिज कइ लिहिन है, वो कहत मंदिरिन में करेन, ई कहती कोर्ट मैरिज कइ लिहिन, कुल समझन में नहीं आवत का बात है। हे दुलहिन, जा तुहिन बनाइ लिया जाए चहिया बच्चा, वो छोटकी के तबीयत नहीं ठीक है, अब मोटकी कौनो दूसर काम करे जात है, तो जा तुहिन बनाइ लिया, अपने ताई बनाइ लियो चाह, एक हमका दइ दिहो बनाइ के, आ सबके ताई बनाइ लियो जाए के, जाओ। हमका चाय वाय बनावे नहीं आवत है सासू अम्मा, जानियो, और ना हम चाय वाय बनावे जाबे। अब जौन है ज्यादा करिए तो इनका बताइ दियाबे फोन कइ के, और ज्यादा हमें परेशान करे जइहे तो हम जौन है थाने में रिपोर्ट लिखा दियाबे, रिपोर्ट, यह बताइ दीत है, हाँ नहीं तो हम कोर्ट मैरिज करे हन वैसे नहीं। अरे दादा हो दादा, अब का होई ददई? ई तो कहत कोर्ट मैरिज करे हन, कोर्ट मैरिज। अरे मोरी मैया रे, छोटकौना तो कहत रहा मंदिर में करे हन, आ ई बतावत है कोर्ट मैरिज करे हन है। आखिर ई का मामला चल रहा है? अरे दुलहिन, तो का तुमका हम परेशान को थोड़ो करित है बच्चा, ना तुमका कुछ मारे पीटे जाइत है। ला बहिनी, हम निकल लेई, कहूँ छोटकी तो नहीं जानि गए है इनका कि कोर्ट मैरिज करिया हम, यही के मारा तनी रिसही परी हुए। हाँ, नहीं तो हम चुप्पे निकल लेनी, बुढ़िया अब हमहिन का कहे फिर। हे बूढ़ा, एक बात बताई दी, हम चाह पानी कुछ बनावे न जाबे। हम इका कुल नहीं, कीकर तबीयत खराब, कीकर कुछ ना है, समझो, कीकर कौन काम है, वो सब नहीं बना सकती, उनके पंचे के पास टाइम नहीं, तो तू बनाइ के दियो हमें चाह, नहीं तो सोच लिहो फिर। तो ठीक है दुलहिन, जा तुम अपने कमरा में जा, हम बनाइ लाइत है। ये सब हमका ये घर से निकारे चली रहे हैं, हमरे साथे खेला खेले चली रहे हैं। हैं, नहीं तो कहे इनका सबके बतकही सुनि लिहन, उनका अपने झांसा में फिर लइ लिहन। नहीं तो हमरे ऊपर इतना बड़ा वो करती है सब जने कि काम छूटि गवा, यस होइ गवा, वस होइ गवा। हाँ, नहीं तो चलो तुम पंचे, खेलो हमरे साथे खेला, देखो तुम सबका हम कैसे खेला खेलाइत है, अब अपने अंगुरी पर नचाइत है। चाय बहिनी हमहिन बनाइ के दइ दी जाए एक कुल्ला चाय, नहीं तो दादा का जनी का करे करे, हाँ, नहीं तो बुढ़ापी जोग जेल वेल भेज दिए। अरे दादा हो दादा, अब का होई दादा, ई तो बहुत दादा उ होई गवा है, हाँ, नहीं तो जाए बूढ़ा करे जाए सेवा अपने पतोह के। का जनी कहाँ ई बेटौना हमार भगवती गाड़ा बझाई दिहिस हमका, हाँ, नाही तो नीक नीक बियाह गौन भय रहा, मेहरारू रही तो मारत रहे इनसे प्यार स्यार करत रहे, कइ लिहिन जाए के बियहवा। जब इन्हीं से बियहवा करे के रहा तो उससे का करे के बियाह करे लागे रहे हैं। हमार तो यस जुग खारे होई गवा है कि का बताई अब। अरे हो छछूंदर, उतर, उतर, उतर हमरे बेड पर से उतर। जा, जहाँ तोर बेड हुए, तहाँ जा पहुड़ जाए के, जा, जा, बैठ हियाँ। नकढिट्ठिन कहूँ के, जतने मिनहा करे, वतने नकढिट्ठिन इसको करिया ने से आके बैठ जात हमरे कमरा मा, हमरे बेड पे। तमीज से बात करियो, बताइ दिएन, तुमहू का जेल भेजवाइ द्याबै। ई जाने रहे, कोर्ट मैरिज करे हन, ऐसे ऐसे ना समझे हमका। तुम कोर्ट मैरिज करे हुओ, और चाहे जौन मैरिज तुम करे हुओ, अच्छा, हमका उससे मतलब नहीं है, ठीक है? हमरे बेड से उतर, हमरे कमरा मा से निकर बस, जहाँ तहिका मन कहे तहाँ जा रह, लेकिन हमरे कमरा मा, हमरे बेड पे, हमरे बिछौना पे ना आउ रहे बस, ठीक है? और कोर्ट मैरिज करो चाहे जौन तुम मैरिज करो, उससे हमका किंचौ लेना देना नहीं, भाग यहाँ से। उतरि जा, उतरि जा, नहीं ढकेल द्याब भुईं फिर अब्बे हम। पहिले बताइ दीत, भाग यहाँ से भाग। अबहीं तो उतरिन जाइत है, लेकिन तुहू का जेल जे ना भेजवाएन, तो हमरा नाम पूजा नहीं। जा, जा, ई धमकी और केउ दिहे जे डेराई तुहसे, ठीक है? हम तुहसे डेराइत ओराइत नहीं, हम्मे ई धमकी उमकी दिहो ना। चल निकल यहाँ से, भग, भग। दलिद्दरिन कहूँ का, आई है हमका यहाँ धमकी दिए। कोर्ट मैरिज करे तो हमका जेल में भेज दिया है। मार के ही वलार देब, केउ जाने ना पाई, बताइ दीत है। यही बेडा के नीचे तुमका गाड़िन द्याबै, कोई पता ना चली कि कहाँ गई तुम। तना नीक नीक हमार ओढ़ना बिछौना, आवत ही महारानी ये बनि के बैठत ही। हे नाही तो अब केउ का चले द्याब ये घर मा। हाँ, देखी तो हमरे साथे को भिड़त है अब। ए छोटकी, ए छोटकी, हरियन सुन बहिनी, ए छोटकी। अब ये मोटका का का घटि गवा, फिर पीछे पीछे हमरे दौरी आई हैं, इनका अब फिर बताइत है हम। का है बड़कई जिज्जी, अब किंचा आराम न करी? आए बता दियो, न करी आराम कहा तो। अरे बहिनी, आराम करा, हम मिनहा तुमका नहीं करित है, लेकिन जौन तुमसे हम बात बतावे जाए रहिन है ना, ओका सुनि के ना तुम्हार पैर से जमीन खिसक जाई, जमीन, ई जाने रहियो। कौन बात है बड़कई जिज्जी, जौन हो तौन जल्दी बोलो, हाँ नहीं तो। अरे छोटकी, छोटकौना जौन है कोर्ट मैरिज करे है, कोर्ट मैरिज। अब बहिनी इनका आसानी से निकारो नहीं जाए सकत है, हाँ नहीं तो। हाँ तो बड़कई जिज्जी का हमका पता है, हम कलिहाँ रतिया में जानेन कि ये पंचे कोर्ट मैरिज करे हैं, इनका बतकही सुने रहिन हम, समझियो? अब जा बड़कई जिज्जी अपन आराम करो, जा हमहू का सोवे दियो, हैं नहीं तो। अरे बहिनी, ई तो पहले न से जानत रही, तब्बे इतना भकुरियान है। हैं, नहीं तो काली माई भय बाटी। का करी, कलिहे से जाने नहीं का, लेकिन किससे कही जाए के? जाने तो सब इनका कौन निकरिए, काहे कोर्ट मैरिज करे हैं, दावा कइ दिया तो सब जेल चला जाए, लेकिन बहिनी कमजोर नहीं परत है हमका, कौने मेरी का हमें निकाले के यहाँ से, का करी को समझ में नहीं आवत है। पहले तो कहना मंदिर में ब्याह करे ना, अब कहते हैं कोर्ट मैरिज कर लिया ना। इनसे पूछे जावे तो ये बोलबा ना करिए हमसे, सही कुछ बतउबा ना करिए कि कोर्ट मैरिज करेन कि मंदिर में करेन, लेकिन एकर पता हमका लगावे के पड़ी। अरे मोरी मैया, का करी? देखो कौनो वकील से बात करी तब कुल समझ में आवे मामला कि का होइ सकत है। हे सासू अम्मा, अब छोटकी का का होए? हाँ, नाही तो, ये तो कोर्ट मैरिज करे हैं, तो छोटकी का का होए सासू अम्मा? का बताई मोटकी, कुछ समझन में नहीं आवत है बहिनी। हाँ, बेटौना तो कहत रहा मंदिर में करे हन, आ ई कहत है कि कोर्ट मैरिज करे हन बहिनी, जेल भेजवावे के धमकी दियात है। अब का करी, हम कुछ कही तो नहीं सकित है। अरे लेकिन सासू अम्मा, छोटकी का का करा जाए बताओ, उ बेचारी का का बीतत होई, पर बतावे गए तो ओका पहले नहीं से पता है जौन है कि वो कोर्ट मैरिज करे हमें। लेकिन सासू अम्मा, अब का कीन जाए, छोटकी कहाँ जाए, कहाँ रहे, का करे? अरे दुलहिन, अब का बताई, कहाँ जइहैं, कहाँ? यहीं आपन रहैं और का करैं, खाएँ आपन, जस पहिले रहती रही हैं। हाँ, नाहीं तो पहिले तो नहीं मानत जानत रहे बेटौना, तो जस पहिले रहती रही वैसे आपन रहैं, आपन करैं, खाएँ और का। अरे ताता हो ताता, बुढ़ियावा का देखि लियो। हाँ, नाहीं तो, अरे बूढ़ा, तुम हाथ खड़ा कइ दियो, हम हाथ ना खड़ा करबै जब तक पता ना लगाइ लियाबै कि का सही है। एक जने कहत मंदिरी में भवा है, एक जने कहत कोर्ट मैरिज भवा है, तो जब तक पता ना लगा लियाब का बात है, का सही है, तब तक हम मान ही नहीं सकित है। हे सासू अम्मा, एक बात कही तुमसे, जे छोटकौना आवत उसे पूछई कि जौन हवे का बात सही है, कोर्ट मैरिज करे है कि नहीं करे है, वही से पूछिहो तो पता चली। तब आज फिर पंचायत हुअत है, हाँ, नाहीं तो पहले सुन ली, ताकि इनके सबका पहले उनसे मिले के पहले हमहिन उनसे फोन बात करके कुल समझाई देई। हाँ, हाँ, दुलहिन देखो आवे आज बेटौना तो बात करी उससे, उ सही सही बतावे पहले कि कोर्ट मैरिज भय है कि जौन हवे मंदिर में ब्याह करिन है, का है का नहीं हवे। अरे दादा हो दादा, ये सब जने सही के पता लगावा चाहत हैं। हाँ, नाहीं तो अब उनका हम कैसे समझाई के मामले मा? देखो, समझाई कौनी मेर कइके करबे तो समझाए तो लाइन जाबे, कौनो बात नहीं बूढ़ा, तुम रह जाओ, तुम्हार बेटौना ओकरे पहिले हम उनका कुल बताए द्याबे हियाँ का स्थिति। हाँ सासू अम्मा, तुम बात करिहो तो ठीक रहे, हम करबे, छोटकी करे तो जौन हवे रिसिहे परि जइहें। अगर कोर्ट मैरिज न करे होइहें तब तो कौनो दिक्कत ये नहीं हवे। हाँ, नाहीं तो हे बड़कई जिज्जी, कोर्ट मैरिज करे होइहें चाहे जौन करे होइहें, पहिले हमार बियाह भय रहा, ठीक है, हमसे तलाक वलाक नहीं भवा है, ये पहिले बताए दीत है। और दूसर बियाह कैसे कई लिहिन? उनका देखा हम नकुनन चना न चबुआ दिहन तो कहो, हैं नहीं तो। ये तो छोटकी बड़ी तेज निकरत है, कहत रहे पढ़े लिखे नहीं कलुटिया, आई पढ़े लिखे मनई का फेल करे है। हाँ, नाहीं तो ई कौन मेर जौन हवे बोलत है, बताओ ले हाल। अगर ई जौन हवे कहे तलाक नहीं हमार भवा, शादी कइ लिहिन हवे दूसर, तो ये तो फंसी जइहें फांसी, तो हम तो ये घर मा रहे न पउबे। हाँ, हाँ, हाँ रे छोटकी, ई तो बतिया सहिए कहत है। जब तक तुम्हार तलाक न होत, तब तक वो दूसर शादी नहीं कइ सकत रहे। ई बात सही कहत है। जौन है पता कर, पता कर कि का बात है, का सही है, का गलत है। अच्छा, इनके लगे फोन कइ देई जल्दी से, इनसे मिल बात कइ लेई हम। हाँ, नाहीं तो पहिले ई वरिया संभारी, जौन हवे कोर्ट मैरिज वाला, बादी मुँह देखा जाई।